हे भौजी जिन मारा ताना हो, मोर सैया दरोगा। हे भौजी जिन मारा ताना हो, मोर सैया दरोगा। सैया दरोगा, मोर सैया दरोगा, घर में रहे चाहे थाना हो, मोर सैया दरोगा। जेसे मिलै वै मिलै हंसते हंसते, बड़े बड़े लोगवन से करै नमस्ते। नेतन के घर आना जाना हो, मोर सैया दरोगा। हे भौजी जिन मारा ताना हो, मोर सैया दरोगा। हे भौजी जिन मारा ताना हो, मोर सैया दरोगा। ई बतावा दरोगा के मेहरारू, अब तो कुल तीज त्योहार निमुक गए, पंचमी बीत गए, रक्षाबंधन बीत गए, छठी बीत गए, कुल चीज बीत गए। अब तोहरे सबका अपने अपने घरे जाए के चाही, तो अपने ससुररिया कहिया जात जाबू हो तीनों बहिन? ए भौजी, काहे इतना अकतान हो? जैसे कुल बीत गए, वैसे दो चार छह दिन और सोचत हई कि जौन बाटे नवरात्र आवत बा, नवरात्रिया बीत जाए, ओकरे बाद तब जात जाई सब जनी। और घरे तो जाइन के बा का तोहरन खिया में सबके बीते। देख ले बहिनी, अब तोहरे सब अति न मचावत जा, जानू कि ना? अपने अपने मर्दे के फोन कैला और तीनों जनी जात जा, चली तंची टहर घूमी आवा, घरहू जाए के चाही। अरे भौजी, अबहिन कैसे चली जात जाई हमरे सब? अब तो पितर पख लाग गए, पितर पख के बाद नवरात्रि हुए, ओकरे बाद चली जा हमरे सब नवरात्र में गरबा उरबा खेल के। अरे भौजी, पहले कहे होतू तो वही दिन राखी बांध के पूर्णमासी रही, पूर्णिमा, वही दिन में सब चली गई होइत अपने घरे। अब कैसे जाबे? अब तो जौन बाटे भादव लाग गए, और भादव अब जौन बाटे का कहत हैं, अब पितर पख लाग गए, अब पितर पख में थोड़ा जाई जात भौजी। अब हमरे सब उहे जाबे, उहे जब खत्म हो जाए नवरात्र तब जाबे, और तब तक तो हमरे सबका बहुत मजबूरी में रहे के पड़े, का करबे करी। जब अपने अपने मर्दे के बलाए के तोहरे सब ना चली जात गऊ ना, तो हम खुदे तोहरे सबका लइके चलब छोड़ के आउब, बताई देत हई। और जो ना जाए के होए हमरे सबका तब? और जो ना जाए के होए तोहरे सबका, तो जैसे हमरे सब पूरा टहल करी थे घर के, खेती बाड़ी, घर दुआर कुल, वैसे तोहरे सबका करे के पड़े, जानू कि नाय? बैठे बैठे खाए के ना मिले तोहरे सबका, सुन ला कान खोल के। का हो भौजी, के बैठे बैठे खात तोहरे घरे? पहुँच गई दू तीन भतार काटो, जब देखा तब कवही परधी लागी रही है हमरे, सुनत रही है कौन बतकहिया होत बा, का होत बा। का हो रिंकिया के माई, हियाँ के देखाए परू, कौनो काम रहा का? अरे काहे हो भौजी, बिना काम के हम ना देखाए सकित, आय? अरे जात रहन घसेटू भैया के हियाँ, बेटवा भय बा, उन्हीं बरही गावे। अरे बहिनी मने केकरे बेटवा भय बा जौन सोहर गाई जात बा? उनके गधवा बहिनी पुरहर बड़ा होई गए हैं। मने कि उनके बहिनी फूलमती जौन रही, वह आए रही राखी बांधे, तब जौन बाटे उनके आज लड़किया होई गए। अरे तो बहिनी राखी बांधे आए रही कि सौरी बैठे आए रही नैहरे? गजब जुगे आई गए। हमरे सोन रहन बहिनी, जब प्रेग्नेंट हो जाई तो नैहरे तो और ताकत ना रहे, इतनी शर्म लागत रही, कैसे जाई पेट फुलाए माई बाप के सामने। आजकल के बिटिया शर्म लिहाज कुल धोए बहिनी पी ले हैं, गजब। लेकिन ई बतावा जा तोहरे सब, हुआँ खेते में धान पूरा सुखाई जात बा, सुखाई के रहठा हो जात बा, पूरा धान खेते में जर जाए, सींचे के बा, पाते के बा, तोहरे सबके ओकर खोज खबर ना है ना खेते बाड़ी के, और हियाँ सब जनी बैठ के पंचायत करती हो, आय? तोहरे सब महफिल जुटाए हो हियाँ। खाली धनवा बैठाए नाय मरदई बा। ए बहिनी, जब अन्ना घर का आइ जाए ठोक पीट के, काट पीट के, तबे मरदई बा। कहो अम्मा, ई बतावा, कुल जिम्मेदारी हमरे सबके बा? और तोहर बेटउआ कुल का करत हैं? बैठ बैठ चौराहा पंचायत होत बा। उनके सबका ना चाही खेती बाड़ी सींच पात दिए, धान वान कटाई चालू करे। मने कि 2 मिनट हमरे सब बोली बतलाए ना सकित बहिन बिटिया मिल के। चली बहिनी, हम यहाँ से डोली जाई, लागत बा इनके घर में महाभारत चालू होए वाली बा, युद्ध हो जाई युद्ध। अच्छा जीजी, बतावा जा तो सब चलबू कि हमका अकेले जाए के पड़े? अबहीं हम घरे कौनो टहल वहल नाय किहे हई। चलत जा तो बतावा भाई, और जौन बाटे हमरे घरे बहुत काम बा आज। ई कहाँ चले के बा? कहाँ सब जनी पूछ उठाए हऊ? आय? जैसे बेटौनन के कमवा करे के नाय मन कहत निहुरे का, वैसे तोहरे सोन के नाय मन कहत निहुर जा कहूँ। एनो सन के गोड़ थिर नाय रहत है, 24 घंटा कुदहिन का मांगत है। अरे जाए अम्मा, तू कैसे बात करत? हमरे सन कहूँ यार वार घूमे टहले नाय जात है। अरे निरहू भैया खिया सोहर गावे जाए के रहा, उहे सबका बुलावे आए रहे हैं। का भाई, अरे उनके नाउन ठुकराइन कहाँ चली गई, जौन तू बलौआ लइके आए हऊ? ई बुढ़िया भतार काटी हमेशा टेढ़े बोलत है। ये मन कहत यही हजार हजार गारी देई अब्बे। लेकिन बहिनी सोची थे बूढ़ पुरनिया हुए, का करे इनके मुँहे लागी। अरे अम्मा, हम बलौआ लइके ना आया है, हम जाए लागी, सोचन तोहरे खिया बलौआ आए हो, तेनहु सबका सथवा ले चली। अरे बहिनी तू जाओ, हमें सब कुकुर बिलार थोड़ो है बिना बलौआ पहुँच जावे पूछ उठाए। अरे दसवा के माई, बलौआ आ रहा, नौनिया दई के गए, हम दुकान में रहन, हम सुनन है। जा सब जनी चली जा, जा सोहर ओहर गाय के ले सोठौरा उठौरा लइके कुल आवत जाऊ, अनु सबका ले जाऊ। बिटियन के न्योता बा, उनके खिया खान पियन बा। देखू बहिनी, देखू मोटकी के, अरे जो सोहर ओहर सुनी ले कहूँ गावे के बा ना, दो चार 10 दिन से खा पियब छोड़ के केवल गौनइये करे, गौनइये, इतनी बड़ी गायिका भय बाई। मोटकी। शुरू करा बहिनी, बहुत देर होती बा। हाँ, हाँ, शुरू करत हई अम्मा, शुरू करत हई। अरे बतावा, तोहरे सबही आवे में इतना देर काहे कइ दू बहिनी? हम कब से अगोरत हई, बहिनी जल्दी आवा, बहिनी जल्दी आवा। और वहू कर दखिनहियो के तबियत आज ना सही बा, बेचारी आराम करइया बा, देखत हई केसवल्ली बा। तो हम कहें बहिनी 2 मिनट और दम किया रहा, सब आ जाए, एक आध दुई ठी सोहर फोहर गाई नहीं, ओकरे बाद तब अपन आराम करा, तू दवाई पाती खाई। ए अम्मा, हम बताई देत हई, अब की भौजी के बेटवा भय बा, हम गटई में के सीकड़ लेब सीकड़। अरे हाँ बहिनी, गम के रहा, काहे ना मिले बहिनी, तोरे भतीज भय बा तो पावे तो वो तहार पद होबे करे। अरे फूलमती बहिनी, कुछ नेगव चाल ला हऊ बुआ बनी कि नेगवे काहे मुँह बाए हऊ? फुआ के कुछ और पद होत है, नेगा चार मनई कुछ लइके आवत है, उहे भतीजे के पहिराई जात है, तब तो नेग चार मिले। अरे हाँ, हाँ, भौजी लइके आ है, वहाँ पीछे थोड़ा रहा भाई, मेरे भतीज भाई बाटे, तो जौन बाटे लाउब ना हम। अम्मा हो, जय दाँव होत है तय दाँव एक नेग मिलत है, अब की नेग हम लेब, जानू कि नाय? अरे बहिनी, तोहरो सबका कुछ मिल जाए थोड़ मोड़, लेकिन वो बड़ी बड़वा हुए तो पहिले तो हका वनही के हुए। हाँ, हाँ, जय दाँव होत है तय दाँव वनही के हक होत है, हमार तो कुछ हके नाय ना, हम तो तोल करे ताई है बड़ी गोबरी बस। वह ससुर दिन बड़ी 4 दिन ताई आवे, अपन दान दहेज लेके कुल से चली जाए, लंपट हुए, और यहाँ बाज बाज फाय फाय कई के मरी हम। अरे नहीं हो बहिनी, गम के रात 2 मिनट तोहरो सबका मिले, पहिले गौनई बजरिंगे होए दे, तब बातचीत होए। सुबह से एक दिन बाद तोहर सब रारी न मचावत जा, जानू कि नाय? मचिया ही बैठी है सासू तो बहू हरिया, रज करे बहू हरिया, रज करे हो सासू कवन कवन घरा, लिपि कवन गजा, ओ बरी कवन गजा, ओ बरी हो। सासू जे बोलहिउ ना पावै ननद उठी, बोलै ननद उठी, बोलई हो भौजी तोहरे तो होई है बिटियवा लिपऊ घर, भुसौल लिपऊ घरा, भुसौल हो। ससुरे में भइले नंदलाल हो, मइके पहुँचाई दा मोर सजनवा, मइके पहुँचाई दा हमरी अम्मा से मिलाई दा, मइके पहुँचाई दा हमरी अम्मा से मिलाई दा। ससुरे मा सासु शैतान हो, मइके पहुँचाई दा मोर सजनवा। अरे वाह, वाह, दखिनहा बहिनी, तू तो बहुते बढ़िया गौनई गाऊ। अरे एक काम करा, तोरे सब भाई सब मिलके गाय ले जा, आज हमार गटई जौन बाटे बहुत दर्द करती बा, हमरे भाई बा जुकाम, हम गाय नाय पावत हई। अम्मा हो, हम भाई बिहान गाय देबे, आज हम नाय गाय पावत हई, जानू कि नाय? अरे ठीक बा मोटका दुल्हन, जब नाय गाय पावत तो कोनो जबरदस्ती नाय ना, दुई टोक होई के चला बहुत बात, अबे तो गावे बटबे किन 10-12 दिन तक, फिर गौनई होई जाए। ओ का होय ना जीजी, हमार बहुत मन कहत रहा गावे के, तब हम कहन लावा दुई कड़ी हमहू गाय ली, हमरे दिमाग में आई के तो हम गाय।